कुल्ला चहिया नहीं मिलता है हमें। चली जाई थी वैसे बासी मुँहे। यही से हम जल्दी से पहले चहिया बनाई थे, पहले चहिया लेके आएन, आ दाल और चाउर चढ़ाए है चूल्हा पर। आ का करी, हम कन जाई चहिया दे तो आज बनाई चाउर और छोड़ी दलिया वलिया। भले किहू बहिनी दखिनहा, तू बहुत बढ़िया काम किहू, जौन पहले चाय लाके हमका दे दू बहिनी। जा लावा दे दे, दे पी ली, जा बनावा। तू पिया बड़की जिज्जी, हम जात ही हैं। जाई देखी चूल्हा तरह बुतान हुए, चली बनाई। अब तू जा अपन जहाँ जात हो जा लगाए आवा, हम घरा खाना वाना बनाए रहब तब तक। देखत हा भैया बहिनी हरा, हमार केतरी नीक देवरानी है, खटिया पर लाके चाय बहिनी दई गई। चाय लाके खटिया पर दई गई, वही सुबह से उठी ना आए रहेनी। अब चाय पी लिया बा, गिलास धर दिया वही खटिया पर, चली जाब खेते। हुआं से आओ तो वही खटिया पर लाके हमार देवरानी हमका परस दई है खाना। अब खा लिया बढ़िया, ठाट से टांग पसार लिया सोब। का करबे भैया बहिनी हरो, और नाही तो का करी? हाँ, नाही तो। लेकिन एक बात यह है भैया बहिनी हरो, ऐसन देवरान भगवान सबका दिए, जैसे हमें मिली बाटी दुई ठवर, सीधी सादी भोली भाली, वैसे भगवान सबका दिए। ई नाही कि आज जाए बिहान धरते छान बवंडर ले लिए। तो वैसे मेहरारू ना चाही बहिनी भैया हरो, जवन चाही शुद्ध चाही, सपूत चाही, कारबारी चाही, लड़ाकू भिड़ाकू ना रहे, जैसे हमार देवरनिया है वैसे रहे। अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे चलबू ना धनवा लगावे, तू भाई बैठी नहीं यहाँ चाहिन पियतिया है, कब चलबू? देखता 8 बज गई, का जानी कहिया तू जाबू, वही घामे में जार ले ठकुरवा अपन सबका, कहें चल तू सुबेरे लगा के भाग आवा जाता है। अरे चली ता बहिनी चटकीला, काहे तना तानी है, चली ता बहिनी। हमरे ललकी का जानी कहाँ, कहीं वो चाय पीस कि ना पीस। चलो चली लगा आई तो फिर आई बैठी। का रे चटकिलिया रे, ए चटकिलिया, ओकरे बनिया उचारी गेट लगाई गए बहिनी। एक सारा दिन लगवाबे करे मारे भूसी खसकाई लिए लगवाए लगवाए के। अरे नाही बड़की जिज्जी, आज उखारी जाए तो बिहान कहूँ लागे। आज चला उखराई न उखारे के बाय, मजे मजे उखारा जाए, मजे मजे लगावा जाए। जानी बड़की जिज्जी, ज्यादा परेशान नहीं हुए के बाय, 5, 6, 7 दिन लगावा जाए, उचार जाए, तब तक का पता राखी पंचमी तक का कमाई लीन जाए चार पैसा बड़की जिज्जी। जानी मजे मजे। सही कहत है चटकीला जिज्जी, एकदम सही कहत है। मजे मजे उछारा जाए, लगावा जाए, कहूँ जीव दई दिए के बाय उनके खेत में चल के, जीव ना दई दिए के बाय। कोनो आपन ना हा के चला मारे मीटे चला वही में। मजे मजे अपन उखाड़ा जाए रुए रुए, कोनो हुआ, कोनो जरूरी है ना कि एक दिन में खत्म कर दीन जाए, उचार के लगा के, जानी चटकीला जिज्जी। अच्छा चला, खेतवा में रुए रुए उखाड़ू, रहिया ना रुए रुए चला। एक पता लागे देर होई गया, भगा दे खेतवा से, छुट्टी पाई जाबू। जौन चलती है दिहाड़ी बनावे, एका जान लियो। पूरा प्लान के साथ चलती हैं दो जनी। ऐसे जान पता जाती हैं हुआँ, वहीं बैठे, सोवे जाती हैं खटिया बिछाए के। अरे उतना मनई देखत टहलिया के तो के करत है। घबरा ना, चल तब पता लागे खेतवा में। यो तुका बैठा के ना दे बहिनी दिहाड़ी। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, ओ बड़की जिज्जी। अरे, का है ये ललकी, का है गोहरावती है? दखिनाही का है गोहरावती है? हे भगवान, अबहीं घरे से आवत ही। का है तने तेज तेज गोहरावती है भगवान? कवन दैवी फाट परी? अरे दैया, दैया, का होइगा रे? काहे अतना जोर जोर गोहरावती है दखिनाही? ये पता नहीं बड़की जिज्जी, का भवा, का भवा घरम, का जनी का होइगा बड़की जिज्जी। हमरे तोहरे निकलते का होइगा घरम भगवान, कवन पहाड़ टूट पड़ा। हाँ बड़की जिज्जी, दखिनाही गोहरावे लाग। अरे बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी, गजब होइगा। अरे बड़की जिज्जी, गजब होइगा, गजब होइगा बड़की जिज्जी। हे भगवान, का बा गजब होइगा? ई दखिनाही का बा कहतिया गजब होइगा बहिनी? का बा होइगा भगवान? का जानी बुढ़िया हमरे टपक त नाई गए। ऐसे लागत है टपक गए रहे बुढ़िया। हमें तो ऐसे लागत है चल परी बुढ़िया। यही बदरी में बहिनी छुट्टी मिली बूढ़ा से। मरी गई होती छुट्टी मिलता। भले बाय। ये बड़की जिज्जी, हमें तो ऐसे लागत है कहीं तोहर बूढ़ा उढ़ा तना बीमार होई गई। का है दखिनाही गोहरावतिया, लागत है बेनिया न उखाड़ पावा जे का। हमें लागत है आज कमाए न जाए पावा जे, दिहाड़ी का न लागे आज। बुढ़िया बाजे बीमार हुए का रहा। अरे भगवान, का जनी का होइगा बुढ़िया का। तुहू बहिनी, मर जा छुट्टी मिलता है। हाँ, नाही तो चली जात भगवान के यहाँ, दो रोटी कमे बनावे पड़ता है। यही बदरी में चूल्हा बारे का ना चक्की बारे का। फू, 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 1 घंटा फूंकी थी, तो कहूँ जाए के बारत है। खिसियात है, तिलियठी देखत हूँ, चूल्हा में लकड़ी देखत हूँ, खिसियात है। मन ना कहा खाना बना के, यही जान लिया। ये मना कहा था, चुपाई मारे जाई, पहुँच जाई, बस। हाँ, नाही तो। ऐसे गुस्सा लागत है। बूढ़ा ओइमा और लगाए रही भाभी इंसान। हैं? टपक उपक गए हुए तबो भले बा। चार ठी मनई बटुअर के कोहड़ा का सब्जी पूड़ी बनवा दे, खाए लइहैं, तर जाए, काम किरिया होई जाए। हाँ, नहीं तो का करबे और? अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हम तुहसे काउ बताई बड़की जिज्जी, काउ ना बताई बड़की जिज्जी, गजब होइगा। अरे बड़की जिज्जी, गजब होइगा बड़की जिज्जी। काउ भा रे, काउ भा रे, काउ भा दखिनाही, काउ भा? बूढ़ा बीमार होइ गई कि बूढ़ा टपकि गई? भगवान के तना चली गई बूढ़ा। अरे नाही बड़की जिज्जी, अरे गजब होइगा बड़की जिज्जी, जवन ना सोचे रहन उहै होइगा बड़की जिज्जी, ई तो गजब होइगा। भतार काटा नहीं के, पूछत ही कब्बे से तो बतौती नाय, का जानी का भाई तो गोल गोल घुमाए जाती हैं, घुमाए जाती हैं। यैसे हमार जीव घबराए लाग। बतौबो नाय करती, लाओ बताए तो दी सूधे सूधे काव भा काव नाय भा। का भाई का गजब गजब करती है, बता नहीं सकतू काव भा कि मुँह से जबनिया नाय निकसती है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, इतने जोर बूढ़ा आइगा, यक्कै लहरिया मारी, गंगा माई यक्कै लहरिया मारी है, जान लिया बड़की जिज्जी, घर दुआरवा सब समथर होइगा बड़की जिज्जी, सब सर सामान बहिगा। अरे राम हो, वही में बहिगा बड़की जिज्जी। हमें तो लागत है वही में बुढ़ियो बहि गए का। चला बहि गए हुए तब छुट्टी बाय, भले बाय। बूढ़ा बहि जाती, फुर्सत मिलते एक रोटी कमे बनावे के पड़ते। हाँ नाही तो जीव जार देहे बाटे बुढ़िया, तुढ़िया। अरे ललकी, अरे ललकी, बूढ़ा बहि गई कि नाय? बची बाटी बूढ़ा कि बहि गई? नाही बड़की जिज्जी, बूढ़ा नाय बही बाटी, बूढ़ा वही छत के ऊपरा बैठी बाटी, बूढ़ा बुढ़ऊ बचा है बहा नाय ना, समनवा सब बहिगा बड़की जिज्जी, कुछु नाय बचा, घर वाला में पानी हलिगा। अरे राम राम, बड़की जिज्जी काव करी, बचाए नाय पाए। हे भगवान, जवन सोचन उ ना भा, जवन नाय सोचन तवन होइगा। बूढ़ा का सोचन बहि जाती, छुट्टी मिलता एक जनी कम होती, तो बूढ़ा हमरे जीव का कंटक बची बाटी। अब तो सर सामान जौन रहा उ बहिन गा, बहिन। अरे बड़की जिज्जी, हमें तो लागत है हमरो घर द्वार बूड़ गा का, हमरो कुछ न बचा हुए बड़की जिज्जी, हमरो न बचा हुए। अरे चला जा देखी तो बड़की जिज्जी, काव बा, काव बचा, काव बा। चला देखी बड़की जिज्जी, घर में चली देखी तो। बहिनी चटकीला, हमार तो लागत है एड बेड सब बहि गा हुए, कुछ न बचा हुए बहिनी, सब बहि गा हुए एड बेड, कौनो चीज न बचा हुए, यही जान लिया। अरे आ मोरे रमवा, ई तो गजब होइगा रे चटकीलिया, तोरे सबके घर में तना पानी हल गवा बा। हमार तो बहिनी बूड़िन गा हुए, एकदम से लागत आ बहि गा बा। हमार तो सर सामान कुछ रही न गा हुए बहिनी। अरे आ मोरे राम, ये तोहरे इतने ऊंचे पानी चढ़ गा बा, तो हमार तो खाले में बा बहिनिया। हमारे तो कुछ न होई के बचा हुए, सब कुछ बहि गा हुए। ओहो। ही जाने लिया बहिनी, हमरे नैहर के बेड इतना सुंदर रहा, हमार भैया देहे रहे, हमार बेड न बहि गा हुए वही पनिया में, वही पनिया में हमार बेड बहि गा हुए। अब पानी लाग जाए तो सरी जाए, हमार बेड नीक न रह जाए। अब हम काहे पे पहाड़ों पे बैठब? किंची दोपहरिया संझैया कहूँ से आवत है, हम खेते सवानी से जर भूज के, तो वही किंचा पहाड़ के हवा बयार लिए तो हमें बेडे पर, हमार बेड सरी जाए भगवान वही पानी में। अरे राम राम, गजब भैया गजब, गंगा माई हमरे सबके साथे घाट अन्याय कइ दिही। बहुत घोर अन्याय किहे बाटी गंगा माई हमरे सबके साथे। गरीबे के घर द्वार ना छोड़ती हैं। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, देखा तो अपन घर हो बहि जाता है। चलो देखी तो बड़की जिज्जी, अब हियाँ ना खड़ी हुआ। अरे सा पनिया आई गवा बूढ़ा, बहि गवा सगरौ समनवा ना, बहि गवा सगरौ समनवा ना, बरसा पनिया आई गा बूढ़ा, बहि गवा सगरौ समनवा ना। अरे भू पार करौ मोरी नैया, केहू नाही बचैया हो, केहू नाही बचैया हो। प्रभु पार करौ मोरी नैया, केहू नाही बचैया बा। हे भगवान, हम तो जानत रहन, हमें केहू न बचाए, हमार देख लेखा। लेकिन देखा, ओ देखा, हमार मोटकी पतोहिया आवती है नाय लेके। अब तो हमें बचाए ले हमार मोटकी पतोहिया। काव करी, हम तो जानन हमें भगवान केहू न बचाए, लेकिन भगवान केहू न केहू सहारा दई के जरूर पठवत है। ए मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, हमका बचा ले बहिनी, बैठा ले नैया बहिनी, बैठा ले मोटकी पतोहिया। काव करी बूढ़ा, काव करी, कैसे बचाई तुहका बूढ़ा हम, कैसे ना बचाई? हे बूढ़ा, कैसे बचाई, कैसे बचाई बताओ? हमार नैया तोहरे लगल ना आए पाए बूढ़ा, कैसे ना खियावे जानी तो नैया हम, कैसे बचाई, कैसे ना बचाई नैया, कैसे लाई तुहका? कहूँ बचाइ लियो बड़की जिज्जी, मोर बड़की जिज्जी, बचाइ लियो बड़की जिज्जी, हमरे कलुआ बेटौना का। का करी रे दखिनाही, कलुआ का देखे तो दरिया हमरे लागत है, लेकिन हमरे बस मा नाहीं ना, हमसे नैया नाहीं चलती है, ऐसे नाहीं कबो नैया खेवे यही। रे कैसे बचाई रे दखिनाही? और तो कलुआ का देखे बड़ी दरिया के लागत है, हमार कलुआ अकेले बैठा बा छज्जा चद्दरिया के ऊपर। इतना सब सामान है, देखत है, नीक नीक हमार साड़ी, बियग, खटिया मचिया सब बही जाती है, कपड़ा लत्ता। बूढ़ा टूढ़ा कुछ टार नाहीं पाई। वही आलू, टमाटर, बैगन टार के धरे बाटी बूढ़ा टूढ़ा। अब बर्तन टार पाई ही, और कुछ ना टार पाई है। किला ऊपर धनी चद्दर के ऊपर, का पता कुछ ना कुछ तो बच जाए। मुला बूढ़ा कुछ ना टार पाई, देखत हा बहिनी भैया हरो, सब बही जाता है। वो काव करी, काव ना करी, वो कैसे हम भला पार लगाई अपन नैया, कैसे बाहर निकाली? हे भगवान, बूढ़ा के बचाई के खुद बची। बूढ़ा तब जीव का खैयस होइ गई हमरी खोपड़ी पर के।